खातिर, एसडीएम बनावे खातिर तो खेत बिकी गए, बारी बिकी गए, भैंस, गोरू, यहाँ तक कि तो भी डर भैंस वैसियो। कुल बिक गए बाबू, पड़वा राखे रहेन, वसे घर चलत रहा वो। तोरे साथे बड़ा दुर्घटना होइ है, बड़ा भारी घटना। दुर्घटना ना है भैया, कब्बो कब्बो एक ठो खसी राखे रहेन, बधिया नाई कराए रहेन। हाँ। कब्बो कब्बो बहुत खसी चल जात रहा, तो काज नहीं आ जा। अरे जैसे केहू आ जा, रामनाथ भाई हंस बनो। चगड़ी वगड़ी लेके आ जात रहे, वो चगड़ा जात रहे, 100-50 मिल जात रहे। भैया, ई हम्मन आए बताए रही कि हमरे दू ठो लड़के कह रहे हमारे साथ पहले शुरू में हम बता रहे हैं, पहले शुरू हम बता रहे हैं, हमारा लाइफ देख के कहो, हाँ, ठीक है। भैया, ये पर्सनालिटिया देख के लागत है इनके लड़के रहे, चाहे जे रहे बहुत। अरे यार, हम प्यार करे रहे, नो प्यार करे रही। बाबू देखा, तोहरे चक्कर में, हाँ। तोहरे पढ़ाई के चक्कर में कुछ रह नाई गवा हमरे। हाँ। देखो, जतना बकरी रही, बकरा रहीन, कुल बेच दिहन, समझत हो? जनते हो कुल। हाँ। और ओकरे बाद में कपड़ा लत्ता जान लियो, सुख से नाई पहिरत है। हाँ। कि एसडीएम बने के बाद में पता लागी भुलायो ना बस, और कुछ हम तुमसे इहे बार बार कहित है कि बेवफाई ना किहो। हाँ। कहते इहू कहवावत हो कि इही तुहू रहबो, इही हमहू रहब, देख लियो, अगर भुलाब तो कहो कि हाँ, बस हमें एक्के चिंता खाए जात बा, खाली तू भुलायो ना। हाँ। तोहरे चक्कर में यहाँ तक कि चड्ढी बंडी तक बेच दिहे है। हमें पता बात है। हाँ, वही एक्के चड्ढी में हम अपन काम चलावत ही, लेकिन चलो, चलो कोनो बात नहीं, लेकिन खाली हमें भुलायो बस। देखो, ये स्टेशन हुआ, स्टेशन पे आइ गए हो ना? हाँ। चलो, अब ट्रेन आवत या और तो हम बैठाई देत ही, ठीक बस? ठीक। आराम से चली जाओ, बाकी कुल बात जानते हो। चलो ना, तो ट्रेन आए। हाँ, चलो, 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 तो हम पहुँचा दी। मैडम जी। हाँ। हम तो असिस्टेंट मैनेजर रह गए, आप तो एसडीएम हो गए। का? लेकिन आप हमसे सेटिंग कइके बहुत बढ़िया करी। हाँ, हमहू तो सोचत रहन। बहुत बढ़िया, लेकिन करियो, अब हमरे लोग के जीवन जो बा, बहुत अच्छे से चले। अच्छे से कटी, हाँ। कौनो टेंशन ना है, कौनो नहीं। मने कौनो बाधा वाधा तो नहीं है ना? नाही, ऐसन कौनो बात नहीं है। तो एसडीएम है, कौनो दिक्कतें नहीं होए के चाहिए। सदिया कइ लिया जाए तो नहीं ठीक बा? नाही, अभी थोड़ी देर रुक जाना, अभी मतलब हमें थोड़ा काम है। काम है, लेकिन हम तो ई कहा रहन कि जैसे सदिया कइ लिया जाए, एकरे बाद दोनों जने मिलके उ कमवा करा जाए ना। नाही तो हमारा अकेल के काम बा ना, कहूँ जाए के है थोड़े दिन खातिर। लेकिन हमसे बर्दाश्त नहीं है, लेकिन जैसे ये चुप्पे चोरी वाला मैटर कब तक चली? अच्छा, तो इतना दिन से जैसे बर्दाश्त करते हो, वैसे कइ लियो ना। नहीं, वो हमसे बर्दाश्त नहीं हुआ। अब जौन कही गए, हम लोग करा के, बहुत करा के, आप शादी कर लो, ठीक है? तो हमहू कहा थे 8-10 दिन रुक जाओ, 8-10 दिन का मैं टाइम नहीं देबो? टाइम तो दे रही, लेकिन जान दो, जैसे तोरे नजरिया दूर हुआ, तू तो हमसे जान दो, यक्को मिनट हमसे जान लो, बर्दाश्त ही ठीक ना तो अपने लगे तुम्हारा रखे है। हाँ, अरे एकदम जान लो कि तोरे हम एकदम नजर से एको मिनट जरूरी ना देखी तो हमें चैन नहीं। अच्छा, तो कहाँ दूर होबे, यही दिन है ना खाली। अरे तो ये जाने रहो कि मतलब शादी बहुत जल्दी जल्दी हम लोग करेंगे, ठीक है? अच्छा, ठीक है। बेबी। हाँ। देखो, अब ऐसे चोरी छुपके से चली ना यार, शादी बहुत जल्दी करो, ठीक है? तो हमहू तो कहते थोड़े दिन रुक जाओ। भाई लो, लेकिन आप जौन बाटे शादी कर लो यार, चोरी छुपे मिले जौन बाटे मजा नहीं आवे। ये हो बाबू, ऐसे तो ऑफिस में घुस आए, बिना आने के बाहर घंटी लगा बा, जाहिल गंवार बदतमीज, चल निकल, भाग। देखा तो हम मैडम बात करते हैं ना, प्यार भरी बात होत बा, और तू सुन ले है, चल निकल। ए, एक मिनट सुना वाला बतिया, हमरे घर के नौकर हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा भैया नौकर हो? हाँ, हाँ, हाँ। तो पहले बता दिया करा ना, मैं जान लिया ना। अच्छा तो भैया, कोनो बात नहीं। पैंटवा तो नहीं गील होई क्या? नौकर नहीं, ये हमार श्रीमती जी। और श्रीमती जी, मैडम जी, ये क्या, का बोलत यही है? दिन हम झंख परा। बेबी, ई का बोलत है ई नौकरवा तोहार? नौकर होई ना आज। हाँ। यही दिना हम्मे झंखे के रहा। यन्ना एक कुर्सी अब देखे खातिर। और आज हम नौकर होई गए। नौकर हुआ, औकात में रहा, इतना मार मारता है। No, no, no. जैसे चाहे सुबह हो अपने घर के, आप खाली बैठ जाओ, 10 मिनट हम बात कर लीजिए, जान चला जा। ज्यादा बदतमीजी ना करो। साहब, आप बैठ जाओ। अब हम मार के फोड़ देब। आपके मैडम से खाली बात करते हैं। प्यार करी था, सच्चा। हाँ, प्यार करो आप, जीव जांगर कुछ। देखा जाए, ये हमार मेहरारू रही हुए और रही है तो जानत हई। ए ताको नौकर और नौकर की तरह रहो, ठीक है? दोनों जने के बीच में दरार ना पड़ो। अच्छा, हम नौकर अब होई गए। तो ठीक बाटे, अब हम साबित कइ देते हैं साहब, बस 5 मिनट बैठो, अब हम साबित कइ देते हैं। No, no, baby. हाँ? और तोरे यहाँ के नौकर के इतना औकात? इतना औकात कैसे भय ओकर? हमहू ना इतना तोरे यहाँ नौकर के इतना औकात कि मतलब आई के तुम्हें बेबी बोल दे। यार, इसको फांसी का सजा दे दो। हाँ, वही करना पड़ेगा। लेकिन हमरे तोरे के सब कोई लागू है। मतलब? मतलब, ई नौकर रहा कि मतलब आपका हस्बैंड रहा, इसे मतलब या हालत में? बे, वो रहत रहत ना, हमें लगा तो बौराए गए बा। ये तो भारी कुल मेहरारू के चक्कर में बिक गए भैया, का करी? नसीब साथ नाहीं। का होई गया हो उमेश भैया, काहे यहाँ अड़वा रोवत हो तू? ये का भाई? हाँ? अरे का बताई भैया? का होई गया? बतावे खातिर तो कुछ बचा नाहीं भाई। का भाई? ये जान लिया है भैया, मेहरारू का एसडीएम बनावे खातिर भैया। ये मर्दे बड़ा नाव तो हार होत रहा, मेहरारू पढ़ावत हो, एसडीएम। हाँ भैया। तब ई का होई गया, आज ई का रोवत? वही खातिर पढ़ावे लिखावे खातिर एसडीएम बनावे खातिर तो खेत बिकी गए, बारी बिकी गए, भैंस गोरू, यहाँ तक कि तो भी डर भैंस भैंसियो। कुल बिक गए बाबू, पड़वा राखे रहन, वैसे घर चलत रहा, वो बिक गया। तोरे साथे बड़ा दुर्घटना होई है, बड़ा भारी घटना। दुर्घटना ना है भैया, कब्बो कब्बो एक ठो खसी राखे रहन, बधिया नाई कराए रहन। हाँ। कब्बो कब्बो बहुत खसी चल जात रहा, तो औकात नहीं आ जा। अरे जैसे केहू आ गया, राम नाम भैया, झगड़ा झगड़ी लेके आ जात रहे, वो झगड़ा आ जात रहे, 100-50 मिल जात रहा। ये मर्दे बड़ा दुखद घटना बताए दो यार। लेकिन आज तुम्हें सुन के तो हमरा 10 रुपया का जहर खाए के पैसा नाहीं रह गया भैया, खाली एक कुल के नाते, खाली मेहरारू के चक्कर में। तो मेहररुआ बा है ना? मेहररुआ छोड़ के चली गया दूसरे को। यार, तू तो बड़ा जबरदस्त घटना सुनाई दियो यार। ऐसन केहू साथे भय नाई दुनिया में, ई तोरे साथे पहिला घटना हो गई। ये एसडीएम बनाया उतरे निक नाते बा भैया। अच्छा। रात दिन हम जंकत रहन, खाली यही बते, हमें चिंता सताए रहत रहा। अरे भैया, अब तो टेंशन बहुत बड़ा हो गया। तो लड़कवे कहाँ हैं भैया? लड़कवे बाबू घरा छोड़ के आए, चलता ही लड़कन लड़कवे बाटिन तोरे सथवे। चलो ना, वही मुकदमा लड़ा जाई मर्दे। अब वो जाए जो मेहरारू जाए, एक ठू जाए, दुई ठू लाओ। कमर मीडिया वाले कौन कोर्ट कचहरी सुनी हुई एसडीएम साहब, वो करे भैया, के हमार सुनी चपरासी। अरे यार, कानून पे भरोसा रखो, बाबा अम्बेडकर के वथुआ पे भरोसा रखो यार, संविधान पे। खाली वही भरोसे में भैया, ये कोर्ट कचहरी संविधान में संविधान से बढ़ के तोरे एसडीएम साहब ना है जी, चिंता ना करो मर्दे, कोर्ट में चलो, कोर्ट बहुत बड़ा बा। ठीक बा, वहाँ से। बेबी। हाँ। देखो यार, एक से एक आफत आवा करत है ना, कि वो तार हस्बैंड बन के आई जाए, कि और बन के आई जाए, कि मतलब हम तो जाओ मम्मी लगे। मम्मी कहाँ? हाँ, जाओ, जाओ। मम्मी, जाओ। जाओ बाहर से। मैडम जी, ई के हुए? मम्मी। बेटा, ई तार मम्मी हुए? बहुत बड़ा धोखा दियो मैडम जी हमरे संगे। ई गाने वाला हमरे दू ठो लड़के रहे, भले तू एसडीएम भय रही हो। ये तो सब जानते हो कि मेरे दो ठो लड़के हैं। भैया तू बहुत बढ़िया हो लेकिन मैडम जी, लेकिन बहुत गलती तू करे है। हमार दिल तोड़ के ना बहुत बड़ी गलती करो हमरे संगे। काहे तुम्हें बताए ना रहन का? पहले दिन हम बड़ा निक काम कियो रे, कम से कम आजाद कर दियो। ओकरे बाद भड़कत हो। भैया, ई हम्मे नाहीं बताए रही कि हमरे दू ठो लड़के कह रहे हमारे साथ पहले शुरू में हम बता रहे हैं, पहले शुरू हम बता रहे हैं, हमारा लाइफ देख के कहो, हाँ, ठीक है। भैया, ई पर्सनालिटिया देख के लागत है इनके लड़के रही, चाहे जे बहुत तो का करबो, तू लो भाई, वो दूसरे के मेहरारू रख लेबो। अरे यार, हम प्यार करे रहने, नो प्यार करे रही। देखो, हम प्यार करे, ठीक है, हम इतना आसानी से छोड़ ना सके, ठीक बा, चलो तू हमरे घरे, चलो यही लागे कोर्ट मैरिज कर जाए, ठीक बा, चलो, चलो। छोड़ा तो कि नहीं? नहीं, यही लागे, यही लागे, चलो। सुनबो? इतना मेहनत से ये पढ़ाइन लिखाइन है। बे, इतना मेहनत से हम पटाइन है, नहीं तो है, वो बात है ध्यान। ये देखो, का कहा, कहाँ साहब? वो जुतवा निकालो, मुड़ो धइ दियो ना, बड़ा भारी साहब बा, हैं? अब तुहूँ तो बुद्धि होए के चाही। ये खेत बारी बेचिन, आपन चड्डी चड्डा बेच डारिन, तो तू है पढ़ाई के एसडीएम बनाए देन, तो तू उनसे आपन उ नैन लड़ावे लागे हो। भैया, देखो, हमरे दोनों जने प्यार करी था भैया, हमरे दोनों जने प्यार ना, प्यार का बाबा साहब का संविधान लागू है। ठीक है? देखो, हमसे गलती हो गई, ठीक है? अब हम अपने लड़के परिवार में रहे चाहते हैं, ठीक? तू अपने रास्ते में, हाँ, अपन लड़का, और अपने परिवार में रहो। धोखा नहीं, और अपन ईमानदारी। नौकरी संभालो। अब नौकरी कर अभी तक तो कहत रहो तोरे बिना रही नहीं पाई। तो हमहू समझ गए कि अपने लड़कन के बिना नहीं रह पाई। काले जो दिन देखे नहीं तो दिन खाना नहीं खाब। हाँ, तो वो तो खाली कुत्तन खान रखे रहन। खाना और पानी, ठीक बा? अपन लड़कन लेओ, अपन नौकरी संभारो, ऐसा चिरकुट बहुत मिली है। चलो। अरे चिरकुटन कौन जरूरी बा साहब, हम तो आई है। जाओ, जाओ मैडम जी, जाओ, अब की डीएम बन के दिखाई तब। हाँ, तोरे औकात होई, बन के दिखाई दियो। हाँ, चपरासी से बड़ा भारी तू डीएम बने लायक हो। जब डीएम बनो तो हमसे मिलो, हम चपरासी हैं।